दूध दियत बाटी गइया है सैतिया, का करबे करी अब हम? बताओ बहिनी, पतोहिए हमार जात ही बड़े सवेरे, घास घूस ताजा ताजा लइके आवत ही, खियावत ही, पियावत ही, लेकिन ई गइये ना मनबढ़ होई गए बाटी, सुतारे दुधवो नाई दियत ही दुधवो। बताओ, चार घर बेची त है, अब घरे का रखी, का बेची, कुछ समझी में नाई आवत बाटे। एक काम करे का पड़ी अब हमें, खाए पिए वाला घर के निकाल दीत है, और जौन बेचे वाला बाटे, वहाँ पानी हलहलाए दीत है, आधा पानी, आधा दूध बेच दीत है। हाँ, ऐसे ही करे का पड़ी अब हमें। हाँ बहिनी, कुछ समझी में नाई आवत बा का करी, ई नाते सोचत है कि पानी डाल दे और बेच दे, और ज्यादा जे पूछी जाची तो कह दे कि शायद गइया दूधवा पतला दियत है और का। चली उठाई दूध का बाल्टी और लइके चली पतोहन से कह दिया कि अपन पिए खाए वाला निकाल लिया और कुल में पानी डाल दिया। ए सासू अम्मा। का हो बड़की दुल्हनिया? ए सासू अम्मा, हम काव कहत हई ना? देखो दुल्हन, तोरे बोले से पहले हम बोल दीत है, हम जानित है तू आए बाटू कच्चा दूध पिए ना, दुई एक गिलासा तो नाई मिली, काहे कि गाय बहुत दूध कम दियत बाय। अरे सासू अम्मा, हम दूध पिए खातिर नाई आए है, बतिया तो सुनो हमार। का सुनी बताओ, का बोले चाहत हियो? ए अम्मा, रतिया के हमरे भैया का फोन आए रहा, उनका एक हफ्ता बाद ना सगाई पड़ा बाटे, सगाई। तो कहिन कि दीदी 2 दिन पहले आवे का है, तो उहे कहत रहन कि तनी पैसा वैसा दे दे तू, साड़ी कपड़ा खरीद लेतन। अब नैहरे जात है भाई, सगाई बाय, तो बढ़िया बढ़िया पहिने के लागी कि नाई? और जौन पहिने ओढ़े है उहे कुल बाटे, तो कहत रहन दे दे तू तो बाजारे आज चली जातन सासू अम्मा। अरे दुल्हन, तू साड़ी का बात करत बाटी, यहाँ जहर खाए का पैसा नाई बाटे, कहाँ से दे दियाई? जौन धरे उठाए हो, उहे पहिन ओढ़ के जाओ, हमरे नाई बाटे बहिन पैसा दुल्हन। ए सासू अम्मा, उहे कुल तो सड़िया घूम घुमाई के पहिन पहिन जाइत है। अब सगाई पड़ा बा, नाई नीक नोहरा पहिनब, तो सब काव कही हमरे नैहर वाले ना, नात रिश्तेदार जुटा होइहैं तब, हैं? कहिहैं कि बिटिया लागत बा अच्छे घरे नाई पड़ी बाटी, सड़िया कपड़वा नाई ढंग के पहिने बा, तो ही लोग के बेइज्जती होई। ए, बेइज्जती करी ते वही करा करी, जकरे रही जौन तौने ते पहिनी ना दुल्हन। अब नाई बाटे तो कहाँ से ले आई? कहत हई जहर खाए पैसा नाई बा, तुहें साड़ी कपड़ा चाहिए, नहीं ताऊ। दूध का बाल्टी पकड़ा, जाए के काम करो अपन अपन। खाए करती घर के निकाल दियो इंसाफे, और कुल में पानी मिलाई के रखो। तीन चार घरे जात है ना 1-1 लीटर दूध, तो चला जाई अब। लाओ सासू अम्मा। अब सासू अम्मा नाई देबू पैसवा सड़िया लावे के? कौनो दूसर भाषा बोली तब समझबू, अंग्रेजी, उर्दू और मराठी बोली तब समझबू, भतार काटो मटकाओ। का दे जाए काम करो अपन, पैसा कौड़ी नाई बाटे जहर खाए के, तो कहाँ दे दी तुहें पैसा साड़ी लावे का? जब पैसा मांगो कुछ खरीदे बरीदे के, तब बुढ़न चो कहती है, जहर खाए के पैसा नाई बा। अब की जहर खरीद के लाए के रखे रहब, जैसे बोलिए जहर खाए के पैसा नाई बा, तैसे हाथे में पकड़ाई देब कि हेलो बाय जहरवे लियो, लियो खाई लियो। नहीं तो मर्दे वहाँ देश विदेश में कमात हिन, पैसा कुल भेजत ही, आ ये कुल खाली बस का जानी कहाँ धरत ही गठरी बांध बांध का है। और जइहें तो चिट्ठी अब लाद के लेके जइहें बुढ़न चाव। और देखो, बल्टिया पकड़ाई दिहन मोटकी का, निकाले नाई एक गिलास अपने बिटिया खातिर कच्चा दूधवा। बताओ, दिमागवे चाट ली सी मोटकी हमार, का करी? छोटकी, ए छोटकी दुल्हनिया, अरे ले आ रे एक कप चाहवा। आ सासू अम्मा, तू तो एकदम कर्र ढारा थियू। मने चाहवा पाकी तबे तो छान के ले आई कि ऐसे ले आई बिना पाके? पाका ना रही तबो कहबू कि कान कौन में चाय बनाए हू। पंचायतिया करबू कि देबू चाहवा अब? ए सासू अम्मा, सुर को चाय। ए सासू अम्मा। का हो दुल्हन? अम्मा हो, कहित है 2 दिन रहि गया बाटे तिलवा गंजी का, तो कब देबू पैसा कौड़ी हमरे सबके साड़ी कपड़ा और तिल उल कुल खरीद उरीद के लावे का, हैं? दे देती तो आज खरीद लौतन, तिल उल धोए के फैलाई देतन और ब्लाउज लाउज दे देतन सिए का। का रे छोटकी पतोहिया, तन्ने देवरान जेठान आज ठाने रहो का हमसे पैसा कौड़ी मांगे का, हैं? यहाँ देखत बाटी हाथ खाली बा, जहर खाए के पैसा नाई बाटे, आ तोहरे लोग का हरदम ले लुगरी चल गुजरी वाला हाल रहत है। ए अम्मा, जहर खाए के पैसा नाई बा, तो नाही सही, हमरे लगे जहर बाटे, कहो तो लाई दे दी तुहें। झिनन के बिटिया, फलाने के नानी, अपने माई ज्यादा आओ जहर खाई लिए, हम काहे खाई लिए? सासू अम्मा हो, हमार माई नाई कहती कि जहर खाए के पैसा नाई बाय। जब तू से पैसा कौड़ी मांगो कोनो काम काज के लिए, तब यह तोहर डायलॉग बाटे, जहर खाए के पैसा नाई बा, जहर खाए के पैसा नाई बा। तो झंखाओ ना, हमरे लगे जहर बाटे, कहो तो लाई के दे दिए, खाई लियाओ। चली जा, चली जा हमरे अखिया के समनवा से, नहीं तो ना भैया चाहवा गरम का ना फेंक दे मुँह पर बाय। अब समझ जाबू अब बाय। पहले ही बताओ, पैसा दियाबू कि तिलवा गंजिया का साड़ी कपड़ा लावे के कि नाई दियाबू? नाई बाटे अबहिन पैसा, पैसा अबहिन नाई बाटे, फूटी कौड़ी नाई बा, कहाँ से दे देई? नाई बाटे अबहिन पैसा, जौन धरे उठाए हू कोरा साड़ी वाड़ी, उहे पहिन के काम चलाई लो। और रही गई तिल और गंजी वंजी के, तो मंगाई ले भाई, बचा खुचा केहू से कह देब कि ले इहाँ दे दिहे कम भाव में। जा। बुढ़ंची पता नहीं का करत बाटी हमरे मर्दन के सारा कमाई। का जनी का, वहाँ जेठ जी अलग कमात हिन, हमार भतार अलग कमात है, कुल इन्हीं के खाते में आवत बाटे। और का जनी का करत बाटी, पैसा मांगो तब इहे कहिए, जहर खाए के पैसा नाई बा। कहियो हमार दिमाग सटकी ना, तो तो सही में इन्हें कहियो हम खाना में मिलाई जहर दे देब, खाई लिहैं। हरदम तरसी रहत ही, जहर खाई, जहर खाई, जौन बोलत ही। माई लोग साड़ी कपड़ा लत्ता पहिनी है, नैहरे सबही नाय बाटे, रक्षाबंधन के पहिरी, उ कुल नाय कि सियाई ली, उहे कुल पहिनी ओढ़ी। त हरदम जब देखो तब चाहे जौन त्योहार पड़ी, तिति तिति चली अइहैं, पैसा दे दियो, पैसा दे दियो। पेड़े पे लाग बा पैसा दे दियो इनका सबका, फालतू खर्चा। तेरे चक्कर में चाहे का मजा नहीं ले पायन। चली चाय पी सुरुक सुरुक दादा कौड़ा ताप ताप के, ठंडी में बड़ा मजा आवत है चाय पिए में। अम्मा, ए अम्मा, इधर बिटिया हमार बोलावत ही। आ बिटिया, आ, यहाँ का नाम है। ए अम्मा, हे जानत है? आ बिटिया, हम ना जानी था, का भाई? ए अम्मा, बुढ़िया का हमरे फोन आ रहा, कहती कि दुलहिन चली आओ। तहार बूढ़ा ना कम ना है, उन्हों का काज हुआ है लाग। जब हमार बिटिया कुछ करबे धरबे नहीं करत, त का मोहान रहती भेज दियो, भेज दियो, हैं? दू दू ठो पतुआ और हैं, बनाए के खियावत नहीं है का? अम्मा, हमार जाए के मन नहीं कहत बाटे। सुबेरवे ही ठंडी में उठ के कुल काम बूत करे के पड़ी रे अम्मा। आ यहाँ पे दू दू ठो भौजाई हैं, बना बनावा पाई थे, खाई थे। आ वहाँ बिना करे कुछ न मिली अम्मा खाए का, हम नहीं जाबे भतरा किहाँ। लगा फोन दामाद के लगे, हम बतुआई था ना कि जब बिटिया हमार कुछ करबे नहीं करत ही, त का तहार माई मोहान रहत ही, ठंडी भर में भेजा बनाई, हमार बिटिया ही रही। ए अम्मा, उनके लगे फोन लगावे कौनो जरूरत नाई बाटे। हम लगाए रहन, बोलन कि हम नाई आइब ठंडी भर, त मार गुस्साई गइन, खूब चिल्लात रहिन, कहिन ठंडी भर नाई, तू ही रहो हमेशा, आवे के जरूरत नाई बाटे, हम दूसर बियाह कइ ली थे। आ? दूसर बियाह करिहैं नदीगाड़ू, एक ठो तो संभारी नाई पावत बाटिन, दूसर बियाह करिहैं। हाँ अम्मा, उनका भरोसा नाई बाटे, कइ लीहैं, हमार जिंदगी खराब होइ जाई रे अम्मा। एक काम कर, हमार व्यवस्था कइ दे विदाई का, हमें पठाई दे। ठीक है बिटिया, जब ऐसन बात बाटे तो हम तार विदाई का व्यवस्था कइ दीत है। वैसे कहिया यहाँ आना है? बिहान नहीं तो आज सझवा भरे में। आज सझवा के नहीं, फोन करिहैं तो बताई दियो कि बिहान नहीं है, बिहान पठाई दिया बाबा, तने जल्दी कैसे व्यवस्था कर पाइब? अम्मा हे, अब तो विदाई हमार करही के बाटे, हम फोन कइ के उन्हें बोल दीत है कि बिहान आई जइहैं आने, और हमें आज बाजारे ले चल, 10-12 ठो साड़ी ले ली, स्वेटर ले ली, साल ले ली, और पायल ले ली, और हमरे काने में के अम्मा टूटी गबा, तो उहो बदल दे, और उ लियो बाटे कुल सिंगार उंगार का सामान वामान कुल अम्मा। हाँ, हाँ बिटिया, जौन तुहे लिया का बाटे कुल ले आओ। ई ना सोचियो कि महंगा बा, ई सस्ता बाटे। जौन तुहे पसंद आ जाए, जौन तू हाथ धइ देबू तहार। हाँ, माई के लगे तोहरे बहुत पैसा बा, तोहरे ऊपर नहीं खर्चा करब त केकरे ऊपर करब बहिनी? ठीक है अम्मा, तब चल 5-5 हजार के महंगा महंगा साड़ी ले ले, हमरे देवरे के बियाह पड़ा बा, पहिने के होइ जाई। कनवा में की बदल दे, एक ठो पायल ले दे, सैंडल वैंडल, सिंगार उंगार का सामान, अब बाजारे में चला और कुछ देखब तो उहो कुल ले लिया। लेकिन हे बिटिया, एक ठो टेंशन बाटे, तहार दोनों भौजइये भी आज पैसा मांगत रही साड़ी कपड़ा लियावे के। तोहरे बड़की भौजइया के भाई के सगाई उगाई पड़ा बाय, मांगत रही कि पैसा दे दो, साड़ी वाड़ी ले आई, तब मना कइ दिहन कि पैसा हमरे लगे नाई बाय। फिर छोटकी आ रही तो उहो कहत रही तिलवा गंजी का साड़ी वाड़ी लियावे बाय, तहू का मना कइ दिहन। अब तुहे लइके हम बाजारे जाबई त कुल कहिहैं देखो हम मांगेन तो नाई दिही, अब बिटिया के ले जाती शॉपिंग करावे। रात का अम्मा भौजइयन से? ये रात नाई है बिटिया, अब फोन कइके हमरे बेटवन के लगे कहि दिए कि हमन मांगेन त बूढ़ा नाई दिए, बिटिया के ऊपर खर्चा करत ही, त बेटउवा पैसा नो ना भेजिहैं जानियो, त कहाँ से तोहरे ऊपर हम खर्चा करबे? यही नाते कहत है कि कौनो बहाना कइके चलाओ। हाँ, कहि दे कि बिटिया के तबीयत खराब बाटे, जाइत है का दवाखाना दवाई दिलावे, फिर वहीं से शॉपिंग वॉपिंग कइके जौन तुहे लेवे दिए रही, पिछवाड़े के रास्ते से घर में आई के अपने कमरा में कुल धइ दियो सर सामान। का कहत हियो? हाँ, हाँ, अम्मा, अब तो चाहे जैसे कर, लेकिन हमें कुल दवा लेके आई। हाँ, चल, चल अम्मा, चल, जल्दी से। ठीक है, चलो देखी तार भौजी कहाँ ही, उन्हन से बोली कि तुहे ले चली थे दवाई करे, अतनी एक्टिंग वेक्टिंग कैली हूँ बीमारी का है। हाँ, ठीक है अम्मा, एक्टिंग करन तो हम माहिर है। चल। ए बड़की जीजी, बूढ़ा से कहेन तिलवा गंजी आवत बाटे, ओका खत्ती साड़ी कपड़ा लेवे का है, तब पैसा दे दे तो कहती जहर खाए के पैसा नाई है। कहियो हमार दिमाग सटकी ना जीजी, तो सही मने हम जहर खवाई देब, जौन इतना तरसी ही जहर खाए खातिर ताव। अरे दखिनहा, हमहू मांगेन, हमरे भैया के सगाई बाटे एक हफ्ता बाद, कहने कि अम्मा होस दई दे कोनो साड़ी वाड़ी खरीद ले आई, आ उहे सड़िया कुल जौन धरे उठाई हुए पहिन पहिन जाइत है, तनी नीक नोहरा चाही ना सगाई बाटे। त कहती कि जौन रही तौन पहिनबू ना, कि केहू देखावे के बाटे, जौन बा तौन पहिनो, पैसा कौड़ी नाई बा, जहर खाए के पैसा नाई बा त कहाँ से दे दी? हमहू से इहे डायलॉग मारी हैं। भैया हो, कभो अपने लोग के ऊपर खर्चा नाई करत। हाँ, त जौन धरे उठाए हो साड़ी कपड़ा, उहो कुल चलो सियाए वाए लेवा जाए, पहिना ओढ़ा जाए। आ भैया सगाई का हमरे रही गा, त हम भैया के अपने मना कर देब कि हम ना आ पाइब। वो लत्ती लत्ता साड़ी बाटे, के जाई अपन बेइज्जती करावे। अरे हमारी अम्मा, आह, आह। ई का भा दादा, ननद रानी का होई गए? ए दुलहिनिया, तन्ने खा पानी बनाई के ना, खेते चली जाए, घास घूस ले आयो। आ जाई थे हम बिटिया के लइके दवाखाना, बहुत हालत खराब बाटे बिटिया के, हमरे बुखार उखार मार चढ़ावा, कहाँ तो कुहरत बाटी। अचानक बुखार कैसे बैठी हैं, हैं? तब नाई बोखरवा रहा, अब कैसन बोखार चढ़ी गए? ए लोले लाल के बिटिया, कब केका का होई जाई, केहू के मालूम बाटे, हैं? बिटिया हमार चार पाँच ठो आलू पराठा का खाई लीस, निहारत बाटियो। नजरिया तो दिहू खाई लीस, केतना तोहरे नजरिया हमार बिटिया बीमार होई गए। सुतारे खड़ी नाई हो पावत बाटी, देखत बाटू कैसे कंधे पे मुड़ धरे बाटी, मार चक्कर आवत बाटे वका। अरे बाप रे, एतना हालत खराब बाटे सासू अम्मा, तब तू रहो घरे, हम और बड़की जिज्जी लइके जाइत है ननद रानी का दवाखाना, नहीं तो अपना संभाल ना पाइबू। अरे बाप रे बाप, अब इन्हने दोनों मिली तैयार हुआ था बाटी, अब हम काव कही कि दवाखाना नहीं बजारे लइके जाइत है अपने बिटिया का। अरे बाप रे बाप, का बोली? अरे अम्मा, मामला संभाल जल्दी से, नहीं तोहरे जगह दोनों भौजइये अगर चल जइहे ना, तो सही में हमें ले जइहे सुई कोचाए आई हैं। अरे बिटिया, ते घबरा ना, हम संभाल ली थाई। हाँ, हाँ, सासू अम्मा, तोहरे बस का बात नाई बाटे, तू ना संभाल पइबू, हमरे सब लइके जाई थे दोनों देवरान जेठान ननद रानी खाए। अरे नाई, नाई दुलहिन, यहीं से रिक्शा पकड़ ली था, लइके चली जाई थे, तोहरे टेंशन ना लिया। घर के काम बूत देखो, लड़के बच्चे भी हैं, उन्हन के देखो, काम बूत होई जाए तो जाई खेते में से घास वास ले आयु। हम रहब तो कुछ ना कह पाई, तू रहबू, तोहरे दोनों जनी अपन कइ लिहू। बिटिया के हम संभाल ले, टेंशन ना लियाओ। पक्का ना संभाल लेबू? अगर ना संभाल पाओ तो हमहू चली संघरिया तोहरे। नहीं, नहीं, टेंशन ना ले, संभाल लेब, संभाल लेब, टेंशन ना लियो। ले अम्मा जल्दी से। अरे बाप रे, मुड़वा बहुत फाटत है। अरे बाप रे बाप, मुड़वा फाटत बा त ना बीमार है। और ई दवाखाना पर्स टांगे जाती हो। हमार घुपटैया भौजैया का ना बहुत तेज नजरिया बाटे। ए, पैसा कौड़ी लागी कि नहीं लागी, हैं? तो हम ही पकड़ाई दिए ना ओकरे हथवा में। अरे अम्मा, जाओ, जाओ, सही कहत बाटू, पैसा कौड़ी तो लागबे करी, जाओ। ए सासू अम्मा, जहरवा खाए के पैसवा नाहीं रहा, त कैसन परसा में पैसा आई गए? देख ले, देख ले बड़की दुलहिनिया कैसन हुज्जत किहे बाटी ई छोटकी। ए दखिनैया, जाए दे, हुज्जत का करत बाटे, जाए दे दवाखाना जात बाटिन, तबियत नाहीं ठीक बा ननद रानी का। हम कहाँ रोके ही, अपने तो खड़ी हई, जाती नाहीं। अले अम्मा, हाँ, हाँ बिटिया चल। चला दादा, पहुँच तो गवा गे घरे। अम्मा, झुमकिया, पैलवा, अलवा कुल धरे रहे बिछिया उछिया हमार बैगवा में। के सोनार दुकनिया भुलाए तो नाहीं गए? अरे बिटिया, पैलवा, बिछिया, झुमकिया कुल बैगवा में धरे हई। तू अगवा देखो, अगवा, कौनो भौजैया देख ना पावै। ना देख पाई अम्मा, ही ना तो घर पिछवा रास्ता आवत हई। वैसे भौजैया देखात नाहीं ही, लागत बा खेतवे में हई, ओन्ने कुल घास वास गए ही उपारै। बिटिया, इतना शॉपिंग कराई दिहन, इतना सर सामान खरीदवाई दिहन कि हमार पूरा बैंक का खाता ही खाली होई गा बाटे। अब बर विदाई कैसे दियब तू हैं? अरे अम्मा, ओहू का जुगाड़ लग जाई, ते टेंशन ना ले, कौनो कौनो ना जुगाड़ अपने लोग लगाई लेवा जाई। अब दामाद तहार अइहें हमें आने तो बर विदाई तो देही के पड़ी उनके हाथे पे 2000, 3000 रुपया, है कि नहीं? हाँ बिटिया, अब तो हाथ पूरा खाली होई गा बाटे, उहे तो सोचत है कैसे बर विदाई दियब। चल अम्मा, टेंशन ना ले, जुगाड़ लगाई लेवा जाई। भौजी लोग है ना दुई ठू, उनके सब जनी कौने दिन रात के काम में आई हैं, कुछ ना कुछ जुगाड़ लगावा जाई। आओ बिटिया, जल्दी से चलो, कमरा में कुल धई के बड़के बक्सा में धई दियो, और जब रात के सब सोई जाई तो अपन कुल पैकिंग कर लिहो। ठीक है अम्मा, चलाओ। थोड़ी देर बाद। अम्मा, भौजैया आई नाई, अबहिन तक कहाँ रह गई? अउते होइहैं बिटिया, लागत बा दूरे कहूँ चली गई रहिहैं घास उपारे। अम्मा, आई खटिया बैठ के तनी संथावा जाए। अब भौजैया होती तो तनी चाय वाय बनाई के देती, गरम गरम पिया जात, है कि नहीं अम्मा? चला बड़की जीजी, पहुँच गवा गए, थक गए ना आज। ए बिटिया, आवत बाटी तोहार भौजैया, मुँह बनाई लो कि बीमार है तू। हाँ अम्मा। अरे अम्मा रे, दोनों हथवा में सुइया लगाए दिहिस, उठते नाई बाटे। अरे बिटिया, सुइया लगाए बा डॉक्टरवा, जल्दी राहत होई। ई नाते ज्यादा तबियत खराब बा ना तोहार, ई नाते दुई ठो लगाई समा बिटिया। का भे सासू अम्मा, का कहिस डॉक्टरवा, का भे बाटे बहिनी के? हे दुलहिन, बिटियावा का टाइट फाइट होइगा बाटे। हाँ, उजरका जौन खुनवा नाई हुआ था है, उ कम होइगा बाटे, कम। ए बड़की जीजी, तब तो एन्ने गदही का दूध पियावे का पड़ी बहिनी का। अगर ओकर दूध मिल जाए ना, पियाए दे तो 36 रोग कटत है, ओसे व्हाइट पेशिया इनका बढ़ जाई बहिनी का। गदही के दूध, पगलो नहीं के, ओका गदही के दूध नहीं, बकरी के दूध, बकरी के दूध 36 रोग काटत है। और जेकरे व्हाइट पेशी कम हो जात है ना, ओका पी लेती ना तो बराबर हो जात है, बाढ़ ही जात है, बाढ़। हाँ, तो अगर मिल जाई बकरी के दूध तो पैनी के पियाए उठी। ए, चुप रहा भौजी, बकरी के दूध पियाई है हमें, हम ना पीबो बे दादा, हमरे उल्टी हो जाई। अच्छा, दूधवा पीबू त उल्टी होइ जाई, अब ओकर नलिया चूसत फोर फोर के बकरिया के बकरवा के गोसवा खातू, तब नाई उल्टिया हुआ था का? तब तो तुम्हें कमे पड़ जात है, कातू और दिया, और दिया। ए दुलहिन, अब बिटिया हमार बीमार बा त खा पिए भी तू ओकर निहारत बाटू, ताना बोली मारत हियो। अच्छा अम्मा, तब का कहिन डॉक्टर, का करे का पड़ी, कैसे बहिनी के ठीक होई तब? डॉक्टर बोलिस है महंगा महंगा फल फ्रूट खाए का, कीवी हुआ, ड्रैगन फ्रूट हुआ और काला खजूर हुआ, एका कुल कहिस है खाओ, जल्दी बाढ़ी जाए खून ऊन। हाँ दुलहिन, इहे कुल कहिस है डॉक्टरवा खाए का। अब पैसा नाई बाटे, जितना पैसा रहा अपन चेकअप कराएन, खून चेकअप कराएन। जनते हो कि डॉक्टर के लगे जाओ तो कितना दुनिया भर का ताम झाम रहत है, ई चेकअप कराओ, ऊ कराओ, हाई टेस्ट कराओ, कुल 5-6 हजार रुपया जौन रहा कुल खतम होइ गए। अब कहाँ से खरीद के लइके आई, कैसे खाओ, खियाई पियाई, कुछ समझी में नाई आवत है। हे भौजी, तोहरे लोग बचाई लियो हम्मे, नाई तो हम मर जाब, हमार बहुत हालत खराब है भौजी। अगर धरे उठाए हो पैसा कौड़ी तो दई देव अम्मा, फल फ्रूट कुल मंगाई देई, खाई लेब, जानो जल्दी ठिकाई जाई तो अपने घरे दुआरे अच्छे अच्छे चली जाई। ये ननद रानी, कैसन बतुआत बाटी, तड़ी ताबड़ी हमरे कहाँ रखे के मिलत है? जौन भी आवत है तोहरे माई के खाते में आवत है, मर्दे भेजथिन, एक चवन्नी हमन के मिलबे नहीं करत है मांगे पे, तो कहाँ से हमरे सब पैसा कौड़ी पाई, कहाँ से दई दियई? अरे जौन पहिने है हार भगेली झुमकी झाला टीका, उही में से कौनो सामान दई देती, बेच के पैसा बनाई लेतन, फल फ्रूट खाई लेतन। बड़की भौजी, बड़की भौजी, तोहरो लगे अगर पैसा ना हुए तो अपन इहे मंगलसूत्रवा दई दिया, बेच वेच के दवाई दर्पण कराई लेतन, फल फ्रूट खाई लेतन, जल्दी से ठिकाई जातन। अरे बहिनी, वैसे तो हमरे लगे कौनो सामान रह नाई गए बाटे। तोहरे बियाहे में जतना हार गहना गुरिया रहा, कुल बेच के कुल शादी बियाह कीन। ई एक ठो मंगलसूत्र बाटे जौन गटई में पहिने हई, ई दई देबा तो गटइयो सून होई जाई। ए बहिनी, ई नाई देब हम। अरे हमरे बिटिया से बढ़ के बाटे दुलहिन, ई मंगलसूत्रवा तोहार। अरे दई देती तो खवाए पियाए देतन दर दवाई और फल फ्रूट लइके। हैं, ठीक होइ जात बिटिया हमार, नहीं तो एकर ससुरिया वाले काव कहिए कि बीमार धीमार रही हमार पतुआ, तो खाए बिना मार डारिन। उ तो बेइज्जती होइ जाई अपने लोग का। दखिनहा भौजी, उहे टिकवा झुमकिया अपन दई दियाओ, दई दो, उहे बेच के पैसा अम्मा ले आई और खाए पिए का होइ जाई हमार। ये दखिनहा, बहिनी का हालत ज्यादा ही खराब बाटे। सही कहत बाटी बूढ़ा, जब तो अपने लोग ध्यान ना दियावा जाए तो कुछ होइ जाए तो बड़ा बेइज्जती होइ जाए इनके ससुरारी में अपने लोग का। जाए दो, गहना गुरिया का बाटे, आज बा बिहान फिर होइ जाई, नाई रही तो बेच बाच के। हाँ, पैसा कौड़ी आई तो फिर बन जाई सर सामान। अगर बहिनी का कुछ होइ जाए तो जिंदगी भर का ताना बोली सुने का मिली। काम करो, चाहे झुमकिया चाहे टिकवा तू दई दियो, हम अपन मंगलसूत्रवा दई दीत है। ठीक है बड़की जीजी। ए अम्मा, हलो, हलो, हमार मंगलसूत्रवा बेच के बहिनी के दवाई दर्पण और फल फ्रूट कुल टाइम टाइम से मंगाई मंगाई के खियाओ, ठीक होइ जाए एकदम से। जब पैसा कौड़ी आई भेजिहे तो हमरे खातिर मंगलसूत्र बनवाई दिहु। देखो गटई एकदम सून होई गा बाटे, हम निकाल के दई दीत है। ला, ला दुलहिन, भगवान तहर भला करे, लाओ। ननद रानी, टेंशन ना लिहु, तोहे ना कुछ भी नाई हुए दियाबै। हाँ, खवाए पियाए के तुहे चंगी कई देब चंगी, केतना भले पैसा काहे ना लागाए। भगवान सबके ऐसे भौजाई दिए, केतना हमें मोहात ही हमार भौजी। आ दखिनैया, लाओ, ते का दिया तो बाटे, लाओ। सासू अम्मा, अब्बा हम दीत है निकाल के, ओका ना बरवा में बझाए है ई अपन टिकवा, तब निकाल के तब दे दियाबै, हम टिकवा दीत है, टिकवा। ठीक है दुलहिन। ए अम्मा, माल तगड़ा मिल गया बाटे ना? अरे बिटिया चुप रह, भौजइया तोर अभी नहीं खड़ी हूँ। अम्मा, बहिनी का ध्यान दियो, हम ना पपीता के पाता लेके आवत है। सुने ही पपीता के पाता के जूस निकाल के दियो ना, तो वसे भी व्हाइट खून बढ़त है। तो हम लेके आवत है, ओकर जूस बनाए के दीत है। ठीक है दुलहिन, जाओ। हम सासू अम्मा खाना भी बनाइत है, बिना तेल मसाला वाला, हल्का फुल्का। हाँ, वसे जल्दी आराम पड़ी। ठीक है दुलहिन। अम्मा, बर बिदाई टेंशन लिए रही ना, कहत रहन कौनो न कौनो व्यवस्था होई जाई। ले देखो, तगड़ा व्यवस्था होई गया, तगड़ा। सही कहत हो बिटिया, तगड़ा माल होई गए। अब एक काम करो बिटिया, ई मंगलसूत्र ले जाए अपने ससुरारी में पहिनी ओढ़ी। आ जब दखिनहा दुलहिन दी है, ओकर बेच के पैसा बनाई लेब, तुम्हें बिदाई दे देब, अपने दामाद के भी बिदाई दे देब। ठीक है अम्मा। हे बिटिया, दुधवा जहाँ दीत है चाचर घरा, उहूँ से पैसा लिया के बाटे, ओका पैसा ले लीत है और दे देबै। तू ले जाए अपने घरे, फल फ्रूट, काजू बादाम, पिस्ता, जूस हुए, कुल मंगाए मंगाए खाए पियो, अपन सेहत के ध्यान दियो, अलगे पैसा कौड़ी धरे रहियो, ठीक है? कुछ काम लागी तो अपन मंगाए के खाए पियो। हाँ, हाँ, अम्मा ठीक है, दे दिए। तब जा मांग लाते पैसा सबके घरा से दूधवा वाला। हाँ, हाँ, बिटिया, हम जाइत है, एका मंगलसूत्र ले जाए अपने बक्सा में धई जाओ। बिटिया हो, केतनो भी पैसा कौड़ी काम लागी, एक फोन घुमायु। हाँ, तोहरे खाता में हम लगवाई देब पैसा कौड़ी। तोहर भैया भेजी हैं, हमरे खाता में अइबे करत है, तोहर भैया भेजी हैं, तो मंगबू उंगबू तो हम दई देब, ठीक है? ठीक है अम्मा। ठीक है, का ले जा मंगलसूत्र अपने बक्सा में धरा, हम जाई दूधे के पैसा मांग लाई, वो कुल तुम्हें दई दिया भाई। हाँ अम्मा, जा, जा। दूसरे दिन। ए अम्मा हे, का हो बिटिया, काहे इतना चौकी है? अरे अम्मा, चौकी ना तो का करी, बाटे अम्मा, भौजियन के सामने कैसे हमार विदाई करबे? हाँ, इतना कुल जेवर पात सर सामान कुल लिए है, सही में कुल छोड़ ना लिए अब बाय। ऐसे कैसे छोड़ लीहैं? अब हमें कुछ ना कुछ दिमाग लगावे का पड़ी, दिमाग लगावे का पड़ी बिटिया। 2 मिनट रुको, हम आपन दिमाग शांत रखी और ओकरे बाद सोची कि काव करे का बाटा है। काव करी, काव करी, काव करी? हाँ, आई गए दिमाग में आइडिया। काव, काव अम्मा, काव आई गए आइडिया? बोल, बोल, जल्दी बोल। तोहरे दोनों भौजाई के ना यहाँ से डोलाए दीत है, भेज दीत है ना घास उपारे खरती, जाए के घास वास खेते में उपारे और यहाँ वहाँ नाहीं भेजब, दूरे भेजब, दूरे। जानो जात उनके सबके लागे 2 घंटा, आवत 2 घंटा, 4 घंटा, तब तक तू पहुँच जाबू अपने घरे। हाँ माँ, सही कहत बाटे, ऐसे ही करे, भौजियन के यहाँ से डोलाई दे, यहाँ से डोल जाए, ओकरे बाद हमार विदाई कर अम्मा, जानो उन्होंने देख ना पावे कि का दियत लियत बाटिउ। ठीक है बिटिया, दोनों पतोहन के बुलाई के भेजित है। पतोहिए, या पतोहिए। ए बिटिया, मुँह बना बीमरिया का है। मार है ना ते? हाँ, हाँ। का सासू अम्मा? या पतोहिए, तोहार नंदुआई आवत हिन तोहरे ननद का आने। सुनिन है कि तबियत खराब बा, तो कहतिन कि नाहीं, हम अपने घरे लेके आवत है, दवाई दर्पण कराइब। तो आवत हिन आने, अब बिटिया के विदाई करे का है। बहुत अच्छा करत हिन नंदोई जी, मने उनका परिवार में केहू सुनी तबियत खराब बा, तो ऐसे थोड़ी ना छोड़ दी, भले नैहरे में कासे हैं, बहुत मोहात हिन नंदोई। ठीक है अम्मा, तब आवे दे नंदोई के हर, हमरे सब जाइत है नाश्ता पानी के तैयारी कइ देई। नहीं, नहीं दुलहिन, कोनो जरूरत नहीं बाटे नाश्ता पानी के। कौन खुशी में आने आवत बाटिन? बिटिया के हमरे यहाँ देखत बाटू, इतना हालत खराब बाटे। रुकी हो कि नहीं, कहत रही रुका बनाए, तुरंत हमें विदा कराई दिहू। कहूँ जाए के बाटे वन्ने बाहरे। सी मनहा गावलिन ना तब नीक लागल सेवा सत्कार करे में। अब तकलीफ में आवत बाटिन, बिटिया के हमारे यहाँ तबियत खराब बा, तो वन्ने बैठाई के नाश्ता पानी कराइब। अरे तो अम्मा, घर के दामाद हो तो का पानी पत्ता नाश्ता पानी नहीं कराइबू? ऐसे भेज देबू का? अब बहिनी कौन इतना सीरियस बाटिन जौन इतना टेंशन लिए है वो? अरे भौजी रहे दियो ना, अम्मा जब कहत बाटी, अब कहत हहिन कि हम रुकब नाई, पानी वानी भी नाई पियब, उन्हें कहूँ जाए का बाटे काम से, हमें लियाए के लेके जइहें घरे छोड़िहें, फिर उन्हें कहूँ जाए के बा अर्जेंट, ई नाते रुकिहें नाई। का पता है, रुकिहें है या नहीं, दमाद राम कोनो जरूरत नाई बा तोह लोग के रुके के। बिटिया के विदाई कराई देब हम अकेले में। इतना कुल चौवा चांगा रखे है, अबहिन तोह लोग नाई जाबू घास पास उपारे, तो कब जाबू? संझा हुआ त बाटे, उन्हों लोग के तो ध्यान देवे के पड़ी। एक तो ऐसे ऐसा ही तो दूध पानी नाई देत बाटिन गइया कुल। काम करो दुलहिन, आज पूरब टोला कोर चली जाओ घास उपारे। हाँ, वहाँ पे ना बहुत बढ़िया बढ़िया हरा हरा घास बाटे, हरियर हरियर लइके अइबू ताजा ताजा, गइया खाई तो केरने दूधवा बाढ़ जाए ओकर। हाँ, यहाँ के कुल खाए खाए पदुराए गए हैं। अरे सासू अम्मा, पूरब टोला कोर जाई हमरे सब घास उपारे एतना दूर? हाँ माँ, उतना दूर जाए के कौन जरूरत बाटे जब अपने आसपास में ही बाटे तब, हैं? यहीं से ले आई थे। ए, कहा था यहाँ के कुल खाए खाए पदुराए गए हैं, दूसरे जगह के पइहें खइहें ना तो के जाने भरपूर खाए, दूध पानी दिए। देखत बाटू पानी डाल डाल के दूध बेचत है, कहियो पकड़ी गए ना तो मंगिया बरवा कुल नोच लीहैं हमार। का चाहत बाटू मार खाई जाई हम, हाँ? ई नाते कहत हई तनी दूसरे जगह के बदलाव आई ना तो के जाने खाए उन्होंने बढ़िया से मन से, हाँ तो दूधो दीहैं, ई नाते कहत हई चली जाओ। कौन कमाए बाटे, अपन बोलत बतुआ दोनों जनी चली जाओ, और घास वास दम उपार से आराम से आयो, नहीं चिंता है। ठीक है सासू अम्मा, जब कहा थी तो चली जाई थे, अगर आए गए टाइम से तो मिल लिया बहिनी से, नहीं तो का बताई अब। हाँ ठीक है, जाओ। चलो दखिना। बुढ़िया कुछ अजीबे देखात बाटी हम्मे, इतना दूरे घास उपारे के बोलत बाटी हमन के, बताओ ले हाल। की जीजी, हमें कुछ समझ में नाई आवत बा बूढ़ा के बात विचार, हमें कुछ गोलमाल लागत है, गोलमाल। कुछ नाई वाला गोलमाल बाटे, चलो। हे अम्मा, हे भौजइये गई, अब अइहें 2-4 घंटा बाद। हे अम्मा, हम का कहती ना कि जौन बड़की भौजी के खिचड़िया में सड़िया बना उनके नैहरा से, हमें बहुत पसंद बाटे, तो जाई उनके बक्सवा में से निकाल लेई। अरे बिटिया, तुहें पसंद बाटे तो जा निकाल लिया, जा निकाल के अपन धइला पहिनी वाली। आ छोटकी भौजी के भी जौन तुहें पसंद हुए तो उहू के में से जाए के निकाल लियो, जा। ठीक है अम्मा, हम जाई ताए। हाँ, हमरे बिटिया के पसंद आएगा तो चाहे जेकर हुए, ले लिया, हमार बिटिया खुश रहे बस। डिग्गिया में और कुल डाले सामानवा कि नाई, खड़ा बाटे हुमुड़िया से? हाँ, हाँ, मलकिन, डिग्गिया में कुल सामान धई दिए है, भर गवा बाटे एकदम डिग्गी। और बैग कुल कार के ऊपर रख दिए है, और ई कुल जो नीचे सामान धरा बाटे, वो अपने लगे सीटी पे रख के बैठ जायू। चलो, चलो बिटिया, अब देर ना करब, बैठो जल्दी से करवा में, नहीं तो भौजइया आ जइहें ना तोहर, देख लिहें तो बहुत बुराई होइ जाई। अरे दैया, बूढ़ा इतना दूर दौड़ाई दी, न कन छूटा न भूसी। आ हमारे जीजी, वहाँ तो घास घूस रहबे नहीं किहा। अब बूढ़ा कहत रही कि बहुत हरा हरा घास बाटे। बाबा जी का ठुल्लू बाबा, बाबा जी का ठुल्लू। थकाई दी बुढ़ंचो नहीं कहा मन काए। अच्छा तो अम्मा, हम चली था अपन ध्यान दी है खाए पिए का। हे बिटिया, हलो है 10,000 रुपया बाटे, एमा हम इसी 5,000 दमाद के दे दिहु विदाई, और 5,000 तू धइ लिहु हमार बिटिया। देत बाटी, हमन के समनवो सड़ियो लत्तवा नाई छोड़त बाटी। उहो बिटिया थमावत ही। कहत ही बिटिया बीमार बाटी, झूरे झार में बिदाई करबे। इही मेर का झूरो झार में बिदाई होत है जिज्जी, हैं? हमार बिटिया अच्छे से ससुरारी में रहियो, और भी पैसा कौड़ी के कौनो भी चीज के जरूरत रही, एक फोन घुमाई दियो। हमरे खाता में पैसा कौड़ी हमेशा रहत, तोहार भैया लोग भेजत रहथिन, त हम भेज दियब तोहरे लगे। अपन अच्छे से रहियो, ठीक है? हाँ, हाँ, सासू अम्मा, खाता में पैसवा अगर कम पड़ जाई बिटियावा का भेजे खाती, त बचा खुचा जौन हमन के जेवर पात बाटे, ओका भेजाई दियो। अरे भौजी, तोहरे लोग? हाँ ननद रानी, हमरे लोग। काहे चौंक काहे गइउ हमन के देख के, हैं? आ कैसन तू इतना एनर्जी में हयू, खुनवा बाढ़ी के तहार, हैं? अबहिन तक तो पिलपिलात रहिउ, बिलखत रहिउ, हमार ई हुआ त बा, हमार ऊ हुआ त बाटे, अब ठीक आई गयू? कि जिज्जी, तू से कहत नाहीं रहन, कुछ त गोलमाल बाटे। ई बुढ़िया अपने लोग के जौन घुमावत रही ना इतना दूर भेजे रही घास उपारे खाती, ई कुल चाल रहा, चाल, बुढ़न चाका है। ठीक कहत है दखिनैया, अब हमरे समझ में आवत बाटे, बूढ़ा काहे हमन के घुमाए रही। सोचत रही पतोहियन के यहाँ से डोलाई दिया बे, त अपने बिटिया के अच्छे से बिदाई करबे दे लइके, है ना बूढ़ा? अरे, का बोलत है दुलहिनिया? घसिया नाहीं लाए का? अरे बूढ़ा, ई कुल चोरी चपाटी करे से अच्छा बा, हमन के बताए के देती लेती, त का हमने रोक लेतन का? हैं? हमने जब 2 पैसा 4 पैसा मांग ली कि अम्मा यहाँ पे काम बाटे दे दियो, तब तो डायलॉग मारे लू, जहर खाए के पैसा नाहीं बाटे। अब बिटिया कितना दिया त लिया त बाटू, ऊपर से पैसा थमावत हूँ, कहाँ से आई गए? हैं? कहाँ से आई गए बूढ़ा? अरे भौजी लोग, का मैटर बाटे, कुछ समझ में नाहीं आवत बा हम्मे। नंदुई, तहार मेहरारू और तहार सासू अम्मा बहुत शातिर दिमाग का हई। बताओ नंदुई जी, हमन का कौनो चीज का जरूरत लागत है, बूढ़ा से पैसा कौड़ी मांगो ही, त कहत ही जहर खाए के पैसा नाहीं बाटे, कहाँ से दे दी? जबकि हमन का मर्दे हर महीने इन्हीं खाता में भेजत हिन, खाए के भी सुतारे हमन का पैसा कौड़ी नाहीं देती कि साग सब्जी सुतारे आए जा, हमने नीक नोहरा बनाई के खाई ले। यहाँ तक तरसाई देती तहर बूढ़ा। हाँ नंदोई जी, बिटिया के बर बिदाई करो, दियो लियो, हम नाहीं मना करीत है, लेकिन वही हिसाब से पतोहियो तो देख सुन जात है कि नाहीं देख सुन जात है, हैं? नहीं रे, हमरे भाई के सगाई पड़ा बाटे, बूढ़ा से बोले न सुबहिये कलिए कि अम्मा तनी भर पैसा दे दियो, जाए साड़ी उड़ी ले ली, नीक नोहरा पहिन के जाबे, तो कहती जहर खाए के पैसा नाहीं बाटे। अब बताओ, बिटिया के पैसो दियत बाटी, इतना कुल सर सामान दियत बाटी, लाद दिए ही पूरा गाड़ी। आवत ही तहर मेहरारू तो एक झोरा लेके आवत ही और जात ही तो 15-20 बोरिया बनत है। बताओ, ई गलत करत ही कि नाहीं करत ही? हाँ, ई तो गलत बाई, ऐसा नाहीं करे के चाही। ननद रानी के इतना तबीयत खराब बाटे, त कौन जरूरी बा तना दे लेके बर बिदाई करावे के, हैं? हमसे कहीं कि झूरे झारे में बर बिदाई कराई देबे, जाओ तोहर लोग घास उपारी आओ, और हम यहाँ पे बिदाई कराई देबे। तर तबीयत खराब बाटे त ई मेर बर बिदाई हुआ त है? केकर तर तबीयत खराब बा? मलकिन का हमरे? मलकिन तो एकदम ठीक ठाक है, हमसे तो नाहीं कही है कि तर तबीयत खराब बा हमार। हाँ, देखो, ये एक और झूठ है। एकरे मतलब तोहर लोग कनिया दवाई आने नाहीं गए रहा, शॉपिंग वॉपिंग करे ना, है ना बूढ़ा? बोला ना ननद रानी। अरे तो का बा, केहू डर पड़ी बाटे का? हैं? देत है, लेत है तो अपने बिटिया देत लेत है कि पड़ोसी देत लेत है, तो लोग के कपार पिरात बाटे। कपार नाहीं पिरात बाटे बूढ़ा, जौन हुसियरिया लगावली ना, ई से तकलीफ हुआ था, तकलीफ। मने नंदी नंदा के देवे लेवे से घट नाहीं जात है, लेकिन जौन चोरी चपाटी कई के करेलू ना, ई नाहीं अच्छा लागत है बूढ़ा, बिल्कुल नाहीं अच्छा लागत है। देखो तो ये कह कि देखो, नाहीं तो केहू के ना देखो। बिटिया के तू मूड़े पे चढ़ाई लियो, आ पतोहन के तू पैर के नीचे दबाई दियो। देखा भौजाई, जाए दियो, जौन होइगा तौन होइगा। ऐसन कुल बात बाटे ना, तो हम कुछ भी ना ले जाबे। ई मलकिन के इहे हरकत रही ना, तन्ने हम भेजबो ना करबे आपसे नैहरे। इनके ना बहुत आदत खराब बाटे, जतने ये पावत ही उतने बलबलान रहती, जैसे लागत है ससुरारी में इन्हें कुछ मिलबे नहीं करत है। देख ले भैया, बीमारी के बहाना धइके तहार मेहरारू हमरे गटई में से मंगलसूत्र निकरवाए ली। आ हम दया खाई गन कि चलो नंदिया हमार बीमार बाटी, खाई पी बढ़िया से, पैसा कौड़ी नाई बा, ठिकाई जाई। आ ये इनका सजनी हमरे सबके साथे चाल चली हैं। ए दलिदरिनिया, चल, चल कुल निकाल गाड़ी में से जितना कुल तें धरे बाटे खरीद खरीद के। ते पहुँचे नहीं का रे, हैं? इतना दलिदरिन है ते? भौजाइन कभी साड़ी कपड़ा मेकअप का सामान चोराई लिए ते? अब आयु, अब आयु तहार हम बदा कई देब नैहरे में आवे के, बदा कई दी तहार हम। अरे दमाद राम, बिटिया के हमरे पर का चिल्लाता बाटे हो? बिटिया के हमरे कौन गलती बाटे? काहे नहीं भेजबा हमरे बिटिया, कैसे बोलत है हो? सासू अम्मा चुप्पे रहो, नीक सहूर तो अपने बिटिया सिखैबू नहीं, ये कुल हरकतिया अपने ससुररिया में करत ही तहार बिटिया। हमरे दू दू ठो भौजाई हिन, देखा जरत हिन, कुल चीज लुकवा छिपावत रहत ही हैं, ये कुल तो हरकतिया सिखाए हियो। अपने पतोहन के साथे करत बाटियो, वैसे ये हमरे भौजाइन के साथे करत ही। चोरी चुप्पे लुकवा लुकवा कुल चीज खइहें, पीहें, मंगइहें। आय, हमार भौजाई बेकार ही का? ऐसे कुल हरकत रही ना इनका, तो हमेशा के लिए यहीं छोड़ देब। तो राखे रहो अपने बिटिया का, बड़ी मोहगर बनी ही तो। चलबू कि नाहीं चलबू कि छोड़ दी हमेशा के लिए तुहां? ना, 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 नहीं, नहीं, हम चलित है, चलित है, हम चलित है। हमें माफ कइ दियो, आइंदा अइसन कौनो गलती नहीं करबे, ना ससुरारी में, ना नैहरे में। जौन जेकरे रही, तौन दिए लिए हम हंसी खुशी से लइ लेबे, लेकिन अइसन कुछ भी नहीं अब हम करबे। ठीक है, चलो, चलो, एक बार मौका दीत है तुहैं, देखित है तू सुधर जाबू, और सुधर गयू तो ठीक है, और नाहीं सुधरबू तो यहीं लाइके पटकब। चलो, कुल जौन भर के धरे बाटू ना बैग से, एका कुल हम लइके जाब नाहीं, उतार दियो कुल एका। और चल, चल, बैठ, बैठ अब गाड़ी में बैठ। दइ दे बूढ़ा, दइ दे पैसा, गड्डिया दइ दियो। भैया लोग तहार पठइहैं ना, तो वो खतम लगाइ दियो अपने बिटिया का, दइ दे। पतोहे खाए बिना तरसे, अब बिटिया का सजावत बाटी सजावत। चलित है, चलित है, इनहू का फोन कइके बोलित है। जौन तोहरे खाता में पैसा भेजत हिन ना, वो जानत हिन हमार माई सीजत ही, सम्हारत ही, आगे हमरे लड़के बच्चन के कामे आई। ई नाहीं जानत हिन कि इनका माई अपने बिटिया के ऊपर लुटावत हिन। चलित है तोहर खाता में से हटवाइत है हम, अब ना आवे दियब पैसा तोहरे खाता में। सही कहत बाटी हमारी जीजी, ई बुढ़िया के खाता में से ना हटवाई दियो, हमन के खाता लगाई दियो, हमन के खाता में पैसा आवे। देखनी है, चल अपने अपने मर्दन के लगे फोन लगाओ, चल। हाँ हमारी जीजी, चलाओ। और हाँ बूढ़ा, ई कुल जौन सर सामान बाटे ना, एका कुल रखवाई दो कमरा में। अरे बाप रे बाप, इहे हुए, चोरी नाहीं करे के चाही, जौन करो सबके देखाई के सुनाई के। वैसे पतोहिया हमार मना नाहीं करती, लेकिन का करी, दिमाग में खूंटा गाड़ा है हमरे, जौन ऐसे किहन, दामाद के नजर से भी गिर गन, पतोहे के नजर से भी गिर गन, अब बेटउओ के नजर से गिर जाबा हम। इतना कुल सर सामान मार बिटिया खरीदे रही, कुछ लऊ नाहीं जाए पाए बेचारी। कब्बो हमें देवे लिए के रही, तो पतोहन के देखाए सुनाई के भेजब। हाँ।